हेलो, हाँ अम्मा, बिहाव के बिना गाड़ी वाड़ी बुक कइ द्या। एक ठोरे में ना बात बने, चार ठोर बोलेरो कइलू, और दुइ ठोर स्कॉर्पियो, और एक ठोर लंबरगिनी, और थार बुक कइलू। खाली ये तना बोलू और सब बुक कइ देंगे। हाँ, ठीक है। हाँ। अल्लाह के नाम पे दे दे, ए भैया, अल्लाह के नाम पे दे दे भैया कुछ। 2 दिन से खाए नहीं ना भैया, दे दे भैया। का बताई यार, हमहू कुछ कमाई तमाई त ना है। देखे में यार भैया नीक लागत है यार, अमीर घराना के लागत है, कुछ तो दे दे यार भैया। का रे सारे, का अमीर घरे के लागत है? अरे भैया, बढ़िया नवा नवा कपड़ा पहन। का रे, तो हमार रोज के रोटी सब लइ ले। हाँ। रोजी रोटी? हाँ। सारे नहीं रे। मार दे बस, मार डालो। मारो। हमसे भिड़ दे। के या भैया? गेटवा खोलबे। तू आया? हफ्ता निकाल। कौन हफ्ता? जवन अपने बेटौना के भेज के स्कूलवा 100 रुपया बकाए करे। हाँ, कहाँ? चल निकाल। अरे, निकाल। हाँ भैया, देते, देते। भैया, देते, देते, निकाल। देते, देते ही, ले भैया, ले। भाग जा, भाग। अरे भाई, अरे। हफ्ता न देंगे सारेन। चली मास्टर क दी, पहले पैसा तो बताई। ए मास्टर देवाला सब तोरवा डावत हैं। ए, उतर, उतर। आपे गाड़ी रहत, इज्जतो करे, मास्टर के गाड़ी अटे, एके हम ऐसी तैसी कइ देबे। क्यों रे? क्यों रे? मास्टर जो नहीं एतवार का सबके ला भेज भेज हफ्ता वसुलवावत है ना, हम आब अब ना। काहे? ई ला 100 रुपया। हाँ। गजोधर अपने बेटवा के छोड़े रहेन स्कूले में, हाँ। 100 रुपया बकाया करे रहेन, उनका काट देहा। काट दियो का? जेल भेजाओगे काम का? अरे यार मास्टर, माँ बतिया समझा, लिस्टिया में से नौना काट द्या। तो ऐसे ना बोला ना, लिस्ट में इसका नाम काट, कहा था काट दिया, सोचा था हम जेल जाएगा। नाही, ई ला, 110 रुपया, फलाने के घरे बकाया रहा। एमे हम 10 रुपया खा ले, पूरा पूरा हम तोका साफ बता देत है। कैसे खाया 10 रुपया? अरे यार, इतना दूरी घामे में सबके घरे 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 मांगे, 10 रुपया गुटखा ना खा सकित? कैसे पूछ के खाया गुटखा? हमसे पूछे एक दई? कलर छोड़ा पहले, कलर छोड़ा पहले। तोरे खिए नौकरी कौन खरीद ना ले हा, 75 रुपया देत है एक दिन का। तो अकड़ा था हमसे? अरे, 10 रुपया खा ली, में कौन सी बड़ी बात है? अकड़ा था हमसे? अरे, हमका मरबे, त हमका जनते ना है। तू का जाना? पूरे प्रतापगढ़ में हमार नाम चलत, नाम। का नाम है तोहे? अनिल। अनिल? और का? अनिल कपूर थोड़ी ना तू, अनिल वर्मा। तोका नौकरी से हाँ, हाँ। हाँ, हम आउट ना करे क्या ऐसी नौकरी? 75 रुपया दे, भग। आज वो दिखाई देते हैं। हाँ, जाते भग। तोरे जैसे जरूरत ना है। चाबी की नहीं, जा। हाँ, जा तो। चल, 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 चाबी लाओ। केथक चाबी? गाड़ी की चाबी लाओ। केथक चाबी? गाड़ी की चाबी लाओ, लाओ बे कि नहीं? जौन 15 दिन ड्यूटिया करवाए है, ओकर पैसवा ना देबे? अरे तू जा, जा। तो हमार गड़िया हुआ है, तो हम एक ही गाड़ी तू एक ही जा, गाड़ी हमार है। जा, हम आउ चाबियो न देब, जा। जा, तो दूसरा बनवा दो, जा। ले, अच्छा, ले। तोरे गाड़ी के चाबी के बिना हम ना मारा जाते हैं। ले सारे, ले। अरे सरवा नौकरी से निकाल दिहिस। हेलो अम्मा, कहते हमार बियाह हुआ ना कर दा, हम बियाह हुआ ना करब। काहे? पैसा वैसा के व्यवस्था ना बन पावत है, हियाँ नौकरी उकरी जौन मिली रही सब छूट छाट गया है, अब बियाह हुआ ना होए, कैंसिल कर दा। हाँ ठीक है, सारे को नौकरी से निकाल दी, सब का करी, का करी, चलते हैं का दो जगह मांगब नौकरी। ए यार, का करी? पैसा की वजह से पूरी जिम्मेदारी है, बस पैसा कमा। हियाँ आओ भैया, हियाँ आओ। का बाटे यार? का भा, बहुत परेशान लागत है, बैठा। अरे यार भैया, तबहीं तोका मारे यार, ओकरे बिना माफ कर दा यार। यार, गए यार, साहेब के ला उनका पैसा वैसा दिन, 10 रुपया खाली खा ले रे, वही बिना इतना मारे न और नौकरी से निकाल देने यार। अरे टेंशन ना ले, हमहू इहे हाल हमरो भया। अरे वैसे कितना कमा लेत है? कबो सूखी रोटी खाए के सोए जन, नहीं तो बासिन मोहे रही थे। वैसे तो दिन भर में 100-50 मिलिन जात है खाए भरे का। ये जिंदगी से तंग आई गवा गा। तो का करा जाए, जो नसीब में है उहे होए। तो हम का करी भाई, हमरे तो घरे से निकाल दे। सारे हमरे घरे वाले लड़की देखे रहे शादी करे बिना। सारे हम कहाँ सपना देखत रहे फॉर्च्यूनर में जाब, अपन मेहरारू लेके आउब। सारे का बियाहो तोड़वावे पड़त है। जिंदगी झंड है भाई, का करबे? का करबे का, हमरे खान तू करे। लावा, ऐसने मांगब तो मिल जे? ऐसे ना मिले यार, हमरे खान ये इसका कपड़ा पहने के पड़े। अच्छा, ही रुका, हम 10 मिनट में आवत हैं, हाँ? जा, जा, ही नहीं, ही मिलत हो। ही बैठा रह। हाँ, हाँ। ठीक है, आवत हैं। ठीक। भैया, हाँ भैया। इस तरह भिखिया मिले? हाँ, अब सही है। लावा, एका तू जिंदा, एका हम ले। का करे के पड़ी? प्रेम से मांगे, नहीं तो फिर हड़कावा ये प्रेम के है? प्रेम को बुलावा, 2-4 रुपये देही। देत हो तो यार, जल्दी बुलावा यार। प्रेम का नहीं, आराम से मांगे कि एकदम आराम का होत? आराम करते हैं बैठ के। अरे मतलब हमार कहे के मतलब बा कि प्रेम से मांगे कि भैया। प्रेम के आई बतिये ना समझ में आवत है। अरे तनिक इज्जत करे यार। अच्छा ये बतावा इज्जत, लेकिन हम ई ना जानित इज्जत का होत है। इज्जत का होत है? इज्जत तोका का बताई हम? अरे सारे, तो सही ढंग से बताओ, नहीं तो ही मारे लागा भाई तोका। देख हमारी कैसे मांगी से। हाँ, ठीक है। देखत रहा बस। अरे, हिया, हिया, हिया। देखा कैसे मांगी से। हाँ। चल, पैसा निकाल। कस पैसा रे? अरे, दिखात ना, ना भीख मांगत है। भीख मांगे की स्टाइल आता है, दबदबा दिखावता है। एका पकड़ तो, देवे कि नहीं? दबदबा देखा है, पैसा मांगबे। अरे, रहे दे। कि ना, पैसा, अरे, अरे, पैसा दे, निकाल, पैसा कहाँ रखे? पैसा, अरे, सारे। पैसा निकाल। पैसा, पैसा मार ले घूमते। अरे। तहु मार, तहु मार, मार, मार सारे। रहे दे, रहे दे, रहे दे। भाग सारे, पैसा ना ले। भाग सारे। अरे, हम बहुत बड़ा भिखारी बैठा है दुनिया में का, पैसा वैसा ले घूमते। अत काहे आए ना रे मारे? तो एक रंगदार है, हम गरीब आदमी, रंगदारी दिखाए के मांगबे तो ऐसा तो कोई दी? तो हियाँ बैठे बैठे ना मिले, आवा चला घूम घूम मांगा जाए, चला। हम ना जाबे, हमका हीन मिलत है। अरे, अरे भाई, और चाप, अच्छा। रह दे, रह दे, चलते, चलते, छोड़, छोड़। खड़ा, खड़ा। छोड़। हाँ, हमरे साथे रहबा तो ऐश से जिंदगी जियो, चल। ए भिखारी हमका मारे हैं, इनका तो हम मरवाउब, चलते ही अपने बॉस के लाए। का बा? के मारी तोका? भिखारी हो नहीं हमका मारी। कैसे तोका कपड़ा पूरा चीर दे यार? भिखारी हो नहीं हमका गिरा गिरा मारे, एक बार ना मारे तो हमका मारे गिरा गिरा। कहाँ पर रहनो दोनों भिखारी? हाँ, वहाँ बैठा रहे दोनों जने। दोनों जने? हाँ। कौन से मारी? अनिल, जेका अनिल नाम हो, नहीं मारे। तोका भिखारी का नाम नहीं पता है? हाँ, मैं कहत रही कि हमारा अनिल रंगदार नाम। अनिल रंगदार? हाँ। अरे, एक करिया करिया रहन, एक ही भिखारी तो हम देखे ही, दूसरे भिखारी कहाँ से आएगा? एक ठे और बैठा रहा। लेकर चला, चला। दिखावा के मारे हैं तोका, चल। पर उनका छोड़ब ना आज।